स्टेशनवा इहे आटे। आए बाही, लेकिन सबसे बड़ी गड़बड़ी तो ई होइ गए कि इतना दिन कमानिन, हम बाबू के गइन पैसा दिहिन कि साहेब टिकट काट दिया। साहेब टिकट का काटे, हमका इतनी बड़ी पर्ची पकड़ा दी। अच्छा। अब वो पर्ची का करी हो, वहीं टीटी ऊटी मिले तो हमका ले पकड़, बड़ा है गड़बड़। लाओ हम जल्दी से हियाँ से ली निकल, का हियाँ कहीं दिखाते नहीं ना, किससे भाग ली। हाँ, नहीं टीटी मिले पकड़ ले। जा बाबू, बहुत बड़ा धोखा किहा जवान। बतावा, हमें टिकट चाहत रहा, तुमका पर्ची पकड़ा दे। कबो समय रही, पैसा दिए तो टिकट मिलत रहा, अब ससुर पर्ची पकड़ा दिए थे। अब हम पर्ची हमका बाबू दे दे, अब वही हमें टीटी मिले, हमका पकड़ ले, का करी, हम जल्दी से निकल ली, यहाँ केहू देखत तो है नहीं। भागी भैया, नहीं तो केहू टीटी ऊटी मिल जाए तो बहुत गड़बड़ हो जाए। अभी मजा आएगा ना। भाग ली, भाग ली, का के हुए भाई, नहीं तो टीटी ऊटी मिल जाए। हेलो, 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 रुको, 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 कहाँ, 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 कहाँ? टिकट? का? Ticket, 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 ticket. का भाई, का भाई? टिकट। टिकट? हाँ। टिकट हमारे लगे रहे ना। टिकट नहीं है तो फिर चलो अंदर। हमार कौन गलती है? क्यों नहीं? बाबू गए पैसा दीन, हम कहीं बम्बई में स्टेशन गए, हम कहे बाबू टिकट दे दिया, तो हमें टिकट देबे ना, हमें पर्ची तो पकड़ा पर्ची दे। दिखाओ फिर। पर्ची दिखाई? हाँ, दिखाओ। देखा, क्या ये पर्ची दे हैं? यही तो टिकट है पागल। ये टिकट है? और क्या? हम जाने पर्ची आ गए हैं। इसी को टिकट बोलते हैं। हाँ, तो गए, तो ठीक है, फिर टिकट है। ये लो। चला ठीक है फिर, बढ़िया है। टिकट था तो भागा क्यों? है? टिकट था तो भागा क्यों? का पता ये टिकट है? परेशान कर दिया अनपढ़ गंवारों की तरह तुम। अनपढ़ तो है ही। जब हम पढ़ा लिखा हो तो का हुआ मजदूरी करे जाए?